झाड़ू वाड़ू मार ले। आज भारत माता की जय दिन बाटे। आज देश आजाद भा रहा, भारत माता की जय के दिन बाटे। जल्दी जल्दी कई ले। और आज, हाँ, भुलाइन गए, आज 26 जनवरी बाटे, लड्डू मिले, नमकीन मिले। ए चिकुआ, कहाँ बाटे रे? जल्दी आओ। आज हमें याद भुलाइ गए, बहिना याद भा कि आज लड्डू नमकीन मिले। हे भाई, लड्डू नमकीन चला जाते चिकुआ ना, तो एक टाइम के खाना बच जाते। ए चिकुआ, लागत फिर गाँव गाँव घूमत चला गा। इहउ एक बही पार होइ गए बाटे, सबके साथे घूमत घूमत। नहीं कि चलिए काम धंधा करिए, नहीं। आँख मुझे तो उठियो के आ जाए, पूरे हमने जाए। चाय नहीं आवे दे भाई उनका। एक बार घर तो आवा। दीदी। का है रे? कहाँ से आई है घूम के? खाना दे दे। खाना दे दे। चला जाते स्कूले। 26 जनवरी आज बाटे। लड्डू नमकीन मिल जाते। अरे राम, काम कर कर भी को। आज हम ना कहाँ ना जाता? आज लड्डू मिले, नमकीन मिले, एक टाइम के खाना बच जाए, समझा? तोहरे दिमाग बाकी नहीं बा। हमसे पूछा है। कुल परिवार में तू ही चटोरी हो। चटोरी, उ तो है। उ तो सब बड़वाई क्यों? अरे का नाम, लड्डू मिलत है हमरे स्कूल में और नमकीन मिलत है, तबे तो इतना एंजॉय करत हूँ। जाता ना, मजे के सामान मिल जाए, कुछ नाच गा लेबा तो मजे के औरो सामान मिल जाए मजे के। नहीं। काहे ना जाबा? ये झड़ुई देखा, ये झड़ुई चढ़ देबे। हम ना जाब तो हम ना जाब, बस। काहे ना जाबे? तो हमसे मुँह से मत निकलवावा, समझा? चुल्ला के चला जाए स्कूले ना, तो भैया आवत है, बताउबो करे। हाँ भैया को हम बताइ दे। हाँ, चुम्मा के चला जाए स्कूले ना, तो ये तान के मारब। हम जाबे ना करब तो कहाँ से मरबू? ये तो चच्चर लागत बाटे हम लोग का गोड़े में। चाहे तोर गोड़ टूटे, चाहे तोर हाथ टूटे, हमसे कौनो मतलब ना, बस खाली हमें लड्डू और नमकीन से मतलब बा। चुम्मा के जाए स्कूले। हो देखा, कितना चटोरी है ने, देखा, देखा, कैसे मुस्कियात है ने, देखा, देखा। जाके तो अपने नाई खाता, जिन दूसरे के देखा, देखा करत बाटे। अच्छा, हम एक शर्त पे जाब। हाँ, कौन शर्त पे बतावा? हम? हाँ, बतावा। 5-10 रुपये चाही। हाँ। और एक ठो झंडा। तबे चाही, तबे हम जाब, नहीं तो ना जाब। कुल लड़का बाटे स्कूले जात हैं, पैसा लेके जात हैं, बस खाली एक ठो झंडा लेके जात, वो ना लेके जात हैं। अच्छा, झंडा लेके पूरा देशवा जात बाटे, तू बस हमारे बस एक हई, तू झंडा ना ले जात है। हमहू उतनी बड़ी के रहे ना, झंडा ना ले जात, बस खाली लड्डू खाए जात है, समझू? अच्छा, एक चीज बताओ, हमका 10 ठे रुपया देबे कि ना देबे? ना देबे तो ना देबे, हमरे पास पैसा नाई बाटे। चुप मार के जाई स्कूले, हमें नमकीन खाए के मन कहत बाटे। हो देखा, कितना चटोरी है ने। चुप मार के चले जाए स्कूले। पहले हमका 10 ठे रुपया दे, तब हम जाबे। ना देबे? अच्छा, पैसा लेत बाटे ना? हाँ। जा सोनम भैया से मांग ला, खेते गा बाटेन, तो तोका दई देइहैं। और हाँ, आज स्कूले चले तो 10 दिन ना जाबे, उ चले, हमसे संतोष हो जाए। लेकिन ई 26 जनवरी, 15 अगस्त, ये दो दिन हमसे ना निकल। कब? जीरा नाय मन कर। हमका चला पैसा दिखा, पैसा दिहावा, तब हम जाब। चुप मार के तू चले जा, हमें काम करे के बाटे। आज जय हिंद बाटे माता की। पहले हमका पैसा दे, तब जाब। जेवते भैया से मांग ले। आई हन हमसे पैसा मांगो, 1 रुपये बचबे ना की। आज जाके पैसा मांगो। ये आके दे दे। अरे, ए कुकुरिया। बेटा, तू लागत गा नाई। कहाँ बाटे भैया? देखात ना है। तोहरे अखियम का चली गई बाटे, वो बड़के खेते में बाटे, जाए नहीं पावत तनी के। रात है, पैसा चाही। रोवाई के मत जनाए तो ये चुटनी तो फोड़ देबे। हमसे बोला ही आए हैं। कौन भैया? ए सोन भैया। अरे का नरियात है? सोन भैया के ढूंढत है। कैसे भी तू? वो था झंडा ले बाटे, 5-10 ठो रुपया। का खेतवा में बाटे, नरियात है। सोन भैया। का हो? हमका 10 रुपया चाहिए और एक ठो अच्छा, झंडा। का करबा 10 रुपये? हाँ, हम झंडा खरीदब और तू दिखाबे? स्कूलवा काहे ना आइले? आज 26 जनवरी है ये। हाँ, वही तो आए बाटी झंडा मांगे। झंडा मांगे आई है? हाँ। झंडा काल से देबो, काल लेके आए रहे, जो साइकिल में तोहरे बांधे है, जाए देखो। हाँ, तो साइकिलिया में बांधे बाटे ना, हमरे पास तो ना बाटे। साइकिल तोहरे साइकिलिया में बा, जौन साइकिलिया से जात है स्कूलवा, वही साइकिलिया में बांधे है। हाँ, तो मम्मू के की और चाही? की और चाही? हाँ। दीदी से ना लिहे? दीदी कही ना कि हमरा पास पैसो ही ना बाटे, लड़े झगड़ के कही ना कि जा तू स्कूल। कही ना कि था तोरे स्कूली में तीन तीन चार चार ठे लड्डू जितना मांगा उतना ही देवथिन। और कह देवा करा ना, 10 ठे, कह देवा करा आज 10 ठे लेके आया। और वो नमकीन जो रहा था ना, तीन पुड़िया। तो वहाँ जिन करा, कई बजत बा। ला, 10 रुपये ला और भागी, उतना जल्दी में स्कूल चला जा। ठीक है। आगे। वो अच्छे से जा, देख के गाड़ी घोड़ा। ठीक बाटे। चलो। चल। चला फिर से तो का स्कूल लगते हैं, चला। एक, देख, देख। चलो स्कूल।